मर गए, इतना तेज घाम होता है। ना का करता है बेजितुआ? बैठ के अंडा देता है। एक तो हमार तबीयत ना सही है, और देखात ना मोबाइल चलावत ही बाबू हम। अबे तोहका देखात ना ना, तोर बाप अकेले बुढ़ौती में कोयर बालत है, तू बैठ के मोबाइल चलावत है, आग बला ना सकते हो? बाबू, हमार तबीयत ना सही है, हमसे कोयर ओर ना बलाए। एक एक थरिया चाप के बैठा, कहता हमसे कोयर ना बलाए, आ चुप मार के लगाते हम बालती, आ। लागा खाना खाए वाली बात करे। खाना खाए खातिर न कही तो का करी? ठीक है, आवत ही, पर हम बालब ना, हम लगाऊ। ठीक है, आ लगा, हम बालत ही, आ। ठीक है, आवत ही। परेशान करके भेजे हैं यार। चला बाबू, ले जल्दी बाला, हम लगावत ही। तो लगा ना, तो चल बाल, हम लगावत ही। ये अच्छा ना करता बाबू, अच्छा खासा बैठ के मोबाइल चलावत रहो, कहता चला बाला, हमार तबीयत सही नहीं ना, हम बाला बोलब ना, हम लगाउब खाली। भैंसी के दूध बीपी पड़वा होइगा, बतावत आग बलबा ना। चला चुप मार के बाला, चला बाला। हम ना लगाउब। चला, चला बाला। हम लगा दी, बाला तू। ये अच्छा नहीं करता बाला। हाँ, बाला पहले को। अलवर बतावा था, छोड़ के कोई बाला कर जाता, हाँ? अच्छा बाबू, जोखू बाबू 45 साल के रहे ना? वो तो मर गए। तू कै साल के है? हम? हाँ। 55 साल के। तो तू काहे ना मरे? छोड़ के तब, अरे बाले खातिर तू हमको मार अपना दे, हाँ? हाँ? नहीं बाबू, बात नहीं ना। जौन जोखू बाबू के नाम में खेतवा रहा ना, उनके बाबू मरते मन जोखू नामे हो गए सब खेतवा। वो कैसे? वैसे है बाबू कि उनके बेटौना जौन है, चार चक्का ले ली, फॉर्च्यूनर ले ली, थार ले ली, बुलेट ले ली, एक ठे केटीएम ली सी। तो ससुर वही चक्कर में तो उनका मार दवैया, हाँ? तो बाबू तू तो खुदे समझदार है। तो एक काम कर, तो मशीन छोड़, जा चक्की बाटा रख के हमको एक बार ले, निकल, निकल यहाँ, निकल। ससुर वही चक्कर में हमका मार डाला था। जा रख के बाटा। लैट्रिन साफ करवा लियो, बाथरूम साफ करवा लियो। ए, लैट्रिन साफ करने वाला, बाथरूम साफ करने वाला आ गया है। अरे, चनवा पे घुन लागे, गेहुआ मा छेदा। ए, गेहुआ मा घुन लागे, चनवा मा छेदा। भौजी इनका नैहरे से सासुरे का भेजा, भौजी इनका नैहरे से सासुरे का भेजा। लैट्रिन साफ करवा लियो, बाथरूम। ए, लैट्रिन साफ करे वाले भैया, ए, लैट्रिन बाथरूम साफ करे वाले भैया। हाँ काका। लैट्रिन हमरो कइ दिया भैया, लैट्रिन हमरो साफ कइ दिया। हाँ काका। अरे भैया, लैट्रिन हमरो साफ करे रहा है। ठीक है काका, साफ कर देते, लेकिन मैं वहाँ एक साल के पैसा पिछला वाला देहे ना है तू। अरे तू साफ करा, पैसा की दिक्कत ना, पैसा पूरा दे देबे। हम ठीक है, आज साफ कर दूँ, तुरंत पैसे लेके बता देते हैं। हाँ ठीक है, तू साफ करा। ठीक है, हम जल्दी साफ करें। हाँ, साफ करा। ठीक है। अब बहन, पिछलका पैसा मैंने एक साल के देबे ना है भाई, अब फिर कहा था लैट्रिन साफ कर दिया। ठीक है, आपके साफ कर देते, लेकिन अब की इनसे पैसा लिए में मालूम चाहे जो हो जाए। बताओ, इतनी बेर होई कि साला अबे मेकअप करता है। जितुआ बे। हाँ बाबू। चल जल्दी लड़की देखे चले कहाँ। चला तबले लड़कियाँ साफ करता है। चला तबले लड़की को देख के हो जाए। अच्छा बाबू, ये बताओ, हमरे ता लड़की देखे चलता? नाही, अपने खातिर चलते, ससुर के नाते देखे, तोरन खातिर तू चलते, चला। अच्छा। ए काका, काका, पैसवा हमारा दिए जाया। बात के सुना, तू तो के लागत है। अब भाई देखा काका, अब एक साल के पैसा रुका, अब दे ना होगा। अरे तो पैसवा लेके तो कहूँ भाग जाते हैं हम। भाग नहीं जाते, तुका लड़की नहीं आती, जाना हुआ है। तब क्यों ना दे रहे पैसा, अब क्यों ना पैसा दे, आपके पैसा लेवे हम जा, आपने का बता देते हैं। लौट के आवत है, पैसा तो हम देते हैं। ठीक है, आजा, लौट के आओ, पैसा दे दो आज। हाँ। अब हमें पैसा ले जरूर, हम बता देते हैं। हाँ, तू यहीं रह, हम आवत हैं लौट के। ठीक है, जा। चला। बाबू, आ तो कहा, अब यहीं आवा, कौनो पूछ लिया हाँ, जाए। पूछी देखी भैया, सूरज के घर कम आता है। Helicopter, helicopter. बाबू, यहीं नहीं पूछा। ना भैया, डब्लू घर कौन है भैया? कौन कमवा है भैया डब्लू? अरे डब्लू भैया रिश्ता देखे यार, उनके बिटिया का तो अपने बेटौना के। अरे भैया, हमारी नहीं, चला बैठा। चला। आवा। आओ बैठा भैया। बैठा बाबू। और भैया, का हाल चाल है? कोनो परेशानी तो ना है भाई? ना है भैया, कोनो परेशानी ना है। कोनो परेशानी है ना बाबू? ना है कोनो परेशानी। ना है कोनो परेशानी। बेटा सूरज। हाँ बाबू। अरे अब पानी वानी लेके आ, रिश्तेदार आए हैं। हाँ बाबू, लेके आवत है पानी वानी। राम राम भाइयों। बाबू, ये के हैं आवा है? रिश्ता लेके आया है। हमार शादी के? भाग सारे, पहले तोरन शादी करब। तोरे दीदी के ताई आया शादी। अरे हम कहेन हमरे ताई रिश्ता जोड़े आया। पागल हो गया, तो का तोर बियाह पहले जल्दी है। अरे बाबू, चला ठीक है, अब गलती होइ गई। हमरे ये दीदी के रिश्ता लेके आए हैं। और का? और ठीक है भैया? एकदम बढ़िया। और बाबूजी ठीक है? ठीक है बच्चा, ठीक है। चला आओ ठीक बैठा। है। बैठा। और रास्ता में कोनो परेशानी वरेशानी ना भा, हाँ? कोई नहीं, कोनो दिक्कत ना भा, एकदम आराम से आओ। बेहतरीन से आओ। चला ठीक है। हाँ तो भैया, बतिया करे बाबू। बतिया करत तो आई भैया। तो लड़कवा का करत? अब भैया, हमार लड़को खुदे, लड़को से पूछ ले का करत है। का करत है भैया? हम? हमरे खुद के बिजनेस है। हाँ? कौन बिजनेस है भैया? बहुत बड़ा व्यापार है। हमरे फॉर्च्यूनर ये है, थार है, बुलेट ये है। अबहीं जल्दी में एक ही केटीएम लिहिन। अच्छा भैया, ठीक है। बहुत बड़ा बंगला है, आलीशान। ठीक है भैया, तब ठीक है। पैसा की तो कमी नहीं है, पैसा की तो कमी नहीं, बहुत पैसा है। बाबू, जौन बियाह में थरवा मिला था वही? अबे पागल है का? गाड़ी थार आवत है। अच्छा, गाड़ी थार, हम जौन बियाह में मिला थे। नाही, उना तो दिमकवा कहाँ है? ई भैया मेंटल तो ना तो लड़कवा था। नाही मोर भाई, बेटौना हमरे मेंटल ना कहा। शाबाश बेटा। दिमाग थोड़ा सा हल्का हो गया है, बस सही हो गया, दवाई करावत है भैया एक टाइम। भैया इलाज, पैसा कौड़ी की दिक्कत है, बता दे दी। नहीं भैया, बस तोहार सबका आशीर्वाद है बस। ठीक है भैया। परेशान ना हो, जीजा ही तो है। उनका थार पर घुमाओ चार चक्का से, ठीक है? थार मा? चार चक्का से, फोर व्हीलर, फोर व्हीलर से घुमाओ पूरा। थोड़ा तेज बोला ऐसी। मेला ले चला घुमावा तुका चार चक्का से। ए बाबू, कहता मेला ले चला, जलेबी खियाइए। बाबू, ई का भाई? बीड़ी या पागल। ई का होत है? पिया जात है। तो एक ही और जला लेते हमहू पी। जौन तमाचा मारम ना, गिर परबा बीड़ी पीबा तो। पैसा ही पैसा होगा। भैया, तू सही सही बड़वा रहे हा। का हमका हल्के में लेता है? अरे भैया, हम हल्के में चार जिला में आदमी हमका जाना था। देखा था, जौन पहिने ही, कम से कम 90 लाख के है, खाली कुर्ता। बेटवा सब बहुत बड़वार है। हाँ बाबू। बहुत बड़वार आदमी यहाँ। बहुत बड़वार है। अरे सारे पागल, बड़वार आदमी कहत ही। अच्छा, बड़वार आदमी? हाँ। अरे हम जाने फरवार आदमी है। नाही, रुपया का गड्ढा, बड़वार आदमी है। भैया अपन लड़को भेज दे, लड़किया देख लिए जाके अकेले में, बतला लिए अपन। जा बेटवा, फिर जा, लड़कियों से अकेले में बात होत का आवा तू। बाबू जाई बात करे? हाँ, बिल्कुल जा। बाबू कबो गा नान कोनो। अरे कौनो दिक्कत न लिया, हम लइके आए ना, तो जा बात करके आवा। हम आवत है बाबू, हैं? हाँ, जा मिल के आया। अरे समधी, बीड़ी उड़ी पियत है? हाँ, पिया देते भैया, बहुत अमल लागी है। ठीक है भैया, जलावत है फिर। जलावा फिर। ये लुंगी जानता भैया, 80 लाख के है। और डंडी कम से कम 50 लाख के। मानता ही भैया। जौन चड्ढी पहने है ना, कम से कम 40 लाख के है। मान गए भैया, मान गए। भैया बेटौनक बियाह में कौन मांग है? मांग कौनो ना भैया, हमरे पास सब कुछ है, खाली तू चड्ढी के दाम दे दिया बस हमरे एक ठौरी। चड्ढी के दाम भैया? काहे चौंकत है बाबू? भैया चड्ढी के दाम मांगत है। तो चिंता न करे बाबू, हमरे पास बहुत चड्ढी है, हम दे देबे। चड्ढी देबी? हाँ। तू 10 रुपया के चड्ढी ना पहिरते हैं। हाँ। 60 लाख के चड्ढी कहाँ देबा? 60 लाख के? हाँ। घरे जौन चड्ढिया पड़ी है, वही दे दीजिए। ओका ना लेंगे भैया। हाँ। 60 लाख के चड्ढी पहिरत हैं। हमका लागल बापा बेटवा दोनों बहिरे हैं का सारे कहीं? हम 40 लाख बतावत हैं, ये सब दोनों 60 लाख बतावत हैं। हमारा तो फायदा है खाली। बेटवा 60 लाख के मांग गया है। तो बाबू, कौनो दिक्कत ना है ना, अबहिन दे देवा जे और बाद में फिर निकलवा लेवा जे। ठीक है बेटवा, कौनो बात ना है ना। हाँ। बेटवा, रिश्तवा पक्का कइ दी? हाँ बाबू, पक्का कर दे, पक्का कर दे। चनवा मा घुन लागे, गेहुआ मा छेदा, चनवा मा घुन लागे गेहूं। बाबू, हमका लड़की पसंद ही है। का कहा था फिर, रिश्ता पक्का कर दी? एक महीना के अंदर शादी फिक्स कर द्या। अरे तो अबहिन कहाँ हो पाए, ये महीना बीते के बात हुए। 1.5 महीना के अंदर फिक्स करा। हाँ। लेकिन शादी हमार जल्दी करावा। ठीक है। ठीक। समझे दी, रिश्ता पक्का समझी भैया? हाँ, रिश्ता एका पक्का समझा एकदम, अगले महीना शादी होई। बस भैया, तुहूँ तैयारी करा, कुछ हमहूँ तैयारी करी आपन। ठीक है भैया। छपरा के घरवा मोहरवई पटाटी, छपरा के घरवा मोहरवई पटाटी, धीरे धीरे अइहा नैहरवई मा बाटी। चला भैया, फिर ठीक है, दिन तारीख धर लीन जाए। बाबू, ये तो वही आटे जौन अपने ही लैट्रिन के साफ करे आ रहा। लागत है बेइज्जती करा दे का, साला बेइज्जती ना, घोर बेइज्जती करा, साला नाक कटा दे लागत है। ई साला कहाँ से आ गया? कहो मालिक। हाँ भैया। इनके यहाँ जो आया? वो लड़किया देखे रिश्ता आवा रहे हैं। के का, प्रीतिया का? हाँ। तो इन्हीं किया करता है? हाँ। खत्म। अरे यार, का फंसा फालतू? बाय बाय, इनके किया का हुआ है? Good bye. का हुआ है भैया, बताओ। कुछ ना, भिखमंगा, एक साल हो गया भाई, पैसा मा पैसा देबे ना, लैट्रिन बाथरूम साफ करवाए रहे हैं। अब भाई फिर कहीं साफ क्यों नहीं है तो बताइए हम। ये का सारे मारा जाए का? मारा का जाए? झूठ बोला था। ऐसे कैसे झूठ बोले? हमारे नौकर आई झूठ बोले हमसे। बतावा ले। अरे पक्का झूठा है यार। अरे हम अपने नौकरे के ऊपर विश्वास करते हैं। अगर करिया तो बिटिया के नुकसान है यार, समझ लिया, परेशान न रहे। बाबू, भागा जाए। तो बता देते हैं। ये का सारे फिर मिल के मारा जाए। बिल्कुल नहीं मारेंगे, भगाओ सारे। मार, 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 भगाओ, भगाओ, भगाओ।